ए ननका। हाँ बाबू। देख, हमने अपने घरे चलत गए हैं। हाँ। इहे गाँव पहिले परा बाटे है। हाँ। चला यहीं बेटवा कुछ देख जाए कि जान मिल जाए खाए ओए भरे। हमरे उ आखिर भूख लाग बे। हमारे तो लाग। अरे बेटवा, बतावल तई। चला यहीं। ऐसन हम बाप हई बेटवा के न तोहई खियाई पावत हई, न अपनो खाई पावत हई। आय, आय, चल बेटवा, का करबे, ऊपर वाले के देन है भैया हो। आय, अरे, इहे घर देखात भैया। आय, हाँ। चल, ये नहीं किठिन चली, देखा के जान कुछ मिलबै करे भैया। आय, एक रोटी मिल जाए तो आधी तू खाई लिहे, आधी हम खाई लेबै है। तो न जने खाए को है, पानी पी लेवा जाए बेटवा, कुछ ते राहत मिले। आय तब भैया, अरे का भैया, केहू बा हो? हाँ? ए भैया, कुछ भीख दे, कम से कम भिक्षा दे द्या। ए, केहू बोला जे भैया, भिक्षा दे बदे तू सब भागत जात हा। हाँ? का वो भटवा दे? अरे कुछ दे दे। बेटवा देखा तहु सबेरे से खाए ना है। हाँ? अरे जवन होय आधी टुक्का दे दे, जवन तोहे भगवान देहे होय कुछ। हाँ, भिक्षा देहे धन बाढ़त है। अना बाबा, हे बा हमरे। अरे चला भैया, भगवान तोहरे सब रोजी रोटी में बरकत करें भैया, दिन दूना रात चौगुना भगवान तोहका सब धन दे। ए भैया, बाल बच्चा आनंद रहे भैया, जहाँ लड़किया पड़किया जे होय सब जहाँ गए हैं ना, आराम से कमाए खाए, इतना तो बहुत बाटे है। चार घरे गए हैं, भिखरियन के देख के दुत्कार देहेन है। हाँ, चल बच्ची। चला। हाँ, यहाँ आवा। जवन तोहई भगवान देहे रहेन चावल, कौनो बात ना मिला है। अरे हम सुने हैं गउँवा में आवत कि शादी पड़ी बाटे, हमई जान तोहरी के ठे जवन कुछ चढ़ा होय हमहू सब लिया के दे दे। हाँ बाबा, मिले, काहे ना मिले? अरे लिया के दे दे, जब आज न मिले तब कब मिले? हाँ, भिखारी आ दुआरे पे आई बाटे। वाह। हेलो। का हो, ये गले भीख देत है। वाह। अरे चुप। ला बाबा। ना ले आओ। अरे भाई, इतना तो बहुत बाटे। पूरे चार घरे टहरत गए हैं, केहू ना देहे, सब है गरियावे छोड़ के इज्जत से बैठेबे ना के हम ऐसे देखे। आय, चल बच्ची, अब ननका। ननका रे। हाँ। चल, इहे घरे देख लिहा जाए। चला। हाँ, जितना किस्मत में रहा लिखा, उतना ही मिले। हाँ? हाँ। आजकल देखत है, यहाँ सब दुत्कार देत हैं वैसे ही। हाँ, तब आओ तो ये घरे खूब जमक दी। हाँ? कहा था, कमाए खाए ला आया तो अभी मांगत है। हाँ, अरे भैया, अवस्था का भैया, केहू बा घरा में हो? ए बच्ची, केहू बा घरा में? अरे बच्ची, भिक्षा दे दे कुछ। कहाँ गए भैया सब? अरे बच्ची, तू तो बाटा, तोहई दे भैया, भिक्षा दे भैया, घटत ना बढ़त भैया, जान ना। कमा खा जे भैया, तोहरे जान ल भैया, बहुत धन लिखा बाटे, जान ला। ताला मार के गए हैं घरे में, मैं कुछ ना रखे हैं। अरे का भैया, ताला हम केवाड़ी लागे ना भैया, ताला कहाँ से लागे? गए घर में। चला भैया, कौनो बात ना भैया, ठीक हो। चल ननका। का भैया, केहू बा घरा में? हाँ भैया, बाटी। अरे भैया, भिक्षा दे दे। अरे भैया, आवा, आवा। अरे भैया। पानी वानी पी ले भैया। भैया, हे या, तोहरे बगलिया का रहे भाई। हाँ। का जनी के है जाना ना। भिक्षा मांगे भाई, केवड़िए खोली तब नहीं आए देहन, केहू बटबे नहीं के। लड़कियां हैं ना भैया? हाँ भैया। हम है पंडित। अरे गुरु। हाँ, हाँ, पंडित है ना। अरे। हमरी नाईं केउ देवता न मिले। अरे गुरु का बताए, अरे भगवान करे भैया, तोहें दिन दूना रात चौगुना भैया, धन दौलत दे भैया। हाँ। हाँ गुरु। आज तक गुरु अस केउ देहे नाहीं रहा दिल पानी वानी पी भैया हो। अरे भैया, पनिया मंगाए देता। पानी लिया हो। ए भैया। हाँ। हाँ, यहीं बैठ, पानी पी लिहा जाए, तब चला जाए। पानी लिया भैया। हाँ। बैठ। बैठ। बैठा भैया। बैठ। बैठ। अरे मोरी माई रे। ये नलका कैसे है? ये 50 का है। और ई वाली? 20। ई? 10। इतना ही रहा भैया हो। जाना? अरे गुरु, जान ला बहुत बड़ी कृपा किहे, हाँ, जान ला। एक लड़किया जान ला पढ़ावत है गुरु। हाँ, तोहरे अरे नाहीं भैया, जब यह पढ़त है। अच्छा। हाँ, आज इन्हन के ना छुट्टी रही। अच्छा, अच्छा। हाँ, तब आज हम कहे बचवा चला अकेले भाई डोली नाहीं पाई। नाहीं, नाहीं, जरूरी है भाई, बुढ़ाई शरीर है। उम्र है भैया की। उम्र।